अरे यार, इतनी मेहनत से दवाई डालिन यार, इतना पैसा लगाए कि यार, तबो पियरा होइ गया। काका हो। का बा बेटवा? हमरे अम्मी बुलाए हैं। अच्छा, काहे बरे? टटिया बांधे का है। सारे तोहार बाप चला गा है परदेस, अगली बार गा रहिन बांधे। हाँ। अब बार बार तो आज ठेका थोड़ी लेही टटिया बांधे के। अरे तोहे टटिया तो बांधे का है। चला ठीक है, तोहार अम्मा बुलाए हैं तो आ जा बेटवा, चला। ए, दोनों लौंडे पता नहीं कहाँ बाटे, हमार टटिया बांधे जाए के रहा। आ गया बेटवा? हाँ। बैठा। हम जाते ही टटिया बांधे उनके, अमरौता के। कौन चनौटा के? अमरौता, अमरौता, चनौटा नहीं। अच्छा। आए? हाँ। ई पियरा कैले है, बटोर ले दोनों जने। बेटवा, एम पियरा तू रखे है, हम जाते हैं टटिया बांधे। अरे सारे, अखियों में बहावत है, का चाहत है, आंधर हो जाई? अच्छा, का डर से आंधर होत है? नाही, आंधर ना होई। तू सारे चाहत है कि आंधर हो जाए तोहार बाप। ओ, आलू, मिर्चा, टमाटर खतम है। अच्छा। हाँ, जा लेके आओ बाजारी से, ले। अरे यार, जाए के रहा यार, उ टटिया बांधे एक जने के, अमरौता के उनके, जानते कि नहीं अमरौता के? हाँ, हाँ। जैन के टटिया बांधी। तो तू जा बाजारे चला जा, हम जाती बांध देबे। नाही, हम जाबे यार, हमका बुलाए हैं, तू चला जाए बाजारे, और तू हो, तू एका उचार के घरे लेके आ। नहीं तो तू जा ना बाजारिये। नाही, तू जा, चला जा। तू बाजार जा, हम जाती बांध देबे। चला ठीक है, हम जाते ही, चला जाते ही, फिर जा, बस, बस ले आओ। लावा फिर हम उतारत है, तू जा, नहीं चला। अरे, नरवा का होइ गया यार? अरे, का हो काका? का हो बेटवा? बहुत धोखा देहा, आया नाही। का होइ गा? हमरे मम्मी काहे बिना बुलाए रही, आया नाही। अरे यार, हम बाजार चला गए, लौंडों के कह रहे, लौंडो गए नहीं का? लौंडो कहाँ गए हैं? रुका, इनका सारन का मिले ना तो आज बहुत मार बहुत धोखा दे यार। चला देखी तो। हाँ, चला। चल, हम नचा, तुझसे नाचत नहीं ना। जा। इनका सारन का कह रहे हैं यार, जा टटिया बांध है उनके, ये सारन देखा था, लट्टू नचावत है अबे। वही तो भाग ले हैं बेटवा, तू ही बचा हा, लट्टू नचावत हा। पढ़े लिखे के नाही, दिन भर लट्टू नचावे का, कंची खेले का, बिहारी उहारी घूमे का। अरे कुछ पढ़ लिख लिया, कुछ बन जा। तू काहे नहीं पढ़े? अरे हम पढ़ी ने बेटवा, जो इतना पढ़ पाए ने। दिन भर घूमे हा, ना कार करे ना कुछ। हम कार न करी तो कार ना हुआ घरे के। और तू पढ़ लिख लिया, समझा? तू कितना पढ़े है, हमार जोन कहा था? हम तो 10वीं पढ़े ही बस, पहले पढ़त रहेन, लेकिन पढ़ाई के महत्व बहुत रहा, पर का करी, गरीब रहेन, पढ़ नहीं पाइन। अब पढ़ावत है तो उसने पढ़ लिख लिया। हाँ, पढ़ लिख के कलेक्टर हो जाबे। कलेक्टर ना होबा? कलेक्टर कैसे ना होबा? कहाँ होबे, पैसो है? तू पढ़ा पहले, तू हम पैसो है? कलेक्टर बनाए, कुछ पढ़ लिख लिया, बन जा कुछ। हाँ, पो जैसे मार तीर मार लिया पढ़ के 10वाँ। अरे तीन तो नहीं तो फेल भा है। अरे ठीक है बेटवा, पहले गरीब बहुत रहेन, एक तो पढ़ नहीं पाए, एक तो फेल हो गए, लेकिन तुसने पढ़ लिया बेटवा। अच्छा ठीक है। पढ़ लिया। एक चार दे देबे करिएगा। जा दे आवा, जा, जा। और तू हो पढ़बा कि नहीं? काका बिहान से जाबे। चला ठीक है, जा। हाँ।